साड़ी चपोत लेई, भैया आवत हन, तैयार होइ जाई। नाहीं कहीं अबे तैयार नाहीं भऊ। का हो छोटका, कहाँ चल दिहू? जात हई अपने घरे। अपने घरे जात हऊ? हाँ। जब काम एक टाइम आवत है तब तू निकल लेत हू अपने घरे। त और का करी, चली धान लगाई का? काहे के लगाई, हम अकेला लगाई का? हाँ, यहीं अपन लगावत जा, हम अपने नैहरे चली जाबे। का नैहरे जाबू? हाँ, का करब इहाँ, धान लगाउब का? खाली खाए अइबू यहाँ? खाई अउबो। और का? अब चलत ही अम्मा से कहिला ना। हाँ, जा मैं बताई दे। का करी अम्मा? हाँ, अपने मन का त भइले हऊ। के आवत है, केकरे साथे जाबू? हमार भैया आवत हैं। हाँ, भैया आवत हैं, एकरे खातिर तो भैया तेजे हउवन। अब कौनो काम कह दा भैया से, तब नहीं अइहैं भैया। का करे अइहीं? का करे अइहीं? अपने भैया के बोलाई ले। हाँ, तो ठीक बा, अबकी तुहू जाबू, तो हमहू जाब। हाँ। हाँ, जात ही अम्मा से हम कह दी। बढ़िया हिन, पैक करे ला कहाँ जात हऊ? जना चलिहीं। कहो हे अम्मा। का पतोहिया? छोटकी कुछ कहू है का? का करे हम कुछ कही, न तोहे कुछ कहे जाई, न उन्हें कहे जाई। तो कैसन पैकिंग करत बा? पैकिंग करता? जब धान के सीजन I, चाहे गेहूं के सीजन I, कटिया बोइया जब होई, तब वो अपने नैहरे चल जाई। नैहरे जाए बिन कूदिब का? अब हमके का पता, पैक तो वही करत ही, हर साल तो चल जाले ने, हम ही तो रह जाइला अकेला करे खातिर। तो हमका तो बतउबे ना कि अपने मन के भई बा का उ। अब तू जाना, उ जाना, अगर उ जात बा त हमहू जात ही अपने नैहरे, मनई बोलाए के लगवाए लिया धान। अच्छा खाद तू सबे जाबू लगइहीं मनई, पैसवा कहाँ से आए? इतना तोहार भतार नाय मनी ऑर्डर भेजे बा। अच्छा, ओकर भतार भेजत बा का इतना मनी ऑर्डर कि जब सीजन आवल त उ भाग जाले? न तोहार भतार भेजे, न उनकर भेजे, केहू कबे जाए के नाय ने। बेहन तैयार होता, दउओ देखत हऊ रोज बरसत आटई। इही पानी में लग जाए त बढ़िया रहे कि नाय, पानी सानी कतौ मिलता? हाँ। देखत हऊ। हाँ, त उ जात बा कि नाय? कहाँ जाता? ए पतोहिया, जवाऊ बन कर वहाँ पौलिये काटम, दौड़ी ही ढेर त। का अम्मा? कहो, कैसन बैग पैक करत हऊ, कतौ सजी हऊ का? तहार एको बात पचत नाई अम्मा, तुरंतै दाग दुहू। का दाग दिहू? जब जाबू तो कहब ना अम्मा से का? कहाँ तैयारी करे है? हम अपने भैया के बोलाए, हम जाते अपने नैहरे। करे हमसे पूछे है? तोसी का पूछी? अपने मन खोई जाबे? तब से भैया के बोलाइ लिहू। हमसे पूछे हो तू, हम बताई त ना बोलावे के बा कि नाई बोलावे के बा। हमार भैया आवत होई, हम पैक कर जाते घरे। हाँ, घरे अपने मन के भैया हो। ठीक बा, तब अपने मन खोवा उहीं रहू। यहाँ दइया नहीं न जाब, न केहू के भेजब। उहीं नैहरवा में मरा देखी त कई दिन तोरे नैहरे वाले पूछत हैं। न उहीं सरि जाऊ त कहू। अम्मा हो, ई जाई त हमहू जाब, हमने धान वान लगवाई। कैसन ओकर दाँत लगाए रहबू? काहे ना लगाई, भर दाँत तो भाग जाले, हम ई त रहिला अकेला खटे खातिर। पहले आवे तो देन करे भैया के, बतियाब ना, जाए देब का इतने जल्दी, रोक लेबै ने। हाँ त ठीक बा, ई ना जाई त हमहू ना जाब, धान लगवाई मिलके तब। और धान ओन लगावे कहाँ टांग उठाए कूदू, आ? चार गोड़े। बेहन सहन उपरबू कि चलबू? हाँ, कूदबू नैहरे जाए भी दे। कुल खेत पर अब देखत हऊ, खेतन में कितना पानी होइ गवा बा। अब जोताई देब रोटावेटर से खूब बढ़िया, ओकरे बाद हेंगाई के ओइमे लगाई जाए धान सान फटाफट की। जब अम्मा कामे के सीजन होला तब ही निकल लेले बहाना मार के नैहरे। हम खाना भरो, दीदी लगाइहीं धान। कटवही रहा तब तो यही करे रहू। तू खाना बनउबू घामे घामे काटे, तू हीरोइन हऊ। खाना हम बनाउब, तू दुनो जनी जाउ बहरे करे, हम कई लेब। हाँ, जा, अब हाँ तोहार भैया यहीं निपट लेबै। अम्मा हो, अगर ई अबकी नैहरे चल गइल, त अबकी घर में हंगामा रही, हमहू ना रहब, हमहू अपने नैहरे जाब। त चिंता जिन कर पतोहिए, कैसे जात ही ना आवे दिन करे भैया के ना, रोक के कोन सोन गोड़वाउब खेते का। हाँ, ठीक बा। हाँ, पहले आवे तो दे। जात ही हम, तब तक तैयारी और करत ही आगे का। अच्छा सुन, पहले घरे में ना दाल बा, ना नून बा, ना तेल बा, का जरूरी बा बोलाए लीन भैया के? अब बेटवा आए त पूछे के पड़े ना, खाबा कि नाई हो। मान ले पूछ लिहू, कह देन लियावा, कहाँ से लियउबू? ओनइस कह देब, नमक मिर्चा खुन के दा दा, चाटी ले। हाँ, का कही, हमार बहिन जौने घरे गई बाँटत नाई ने, अब बेटवन नाई भेजत हन, नाई दाल नून नाई ने, त का करी? फोन लगाए कहू अपने मन से उस भेज दे, एक हजार जाई लेके चली आई दाल नून। काहे न ओसे कहलू ये चीजिया? ओकर भतरा ना भेजत का? जब कौनो चीज होई त हम्मा हरका देबू कि ओसे कह दे, अपने दुल्हा से कह दे, हई ले लवे, हऊ ले लवे। हले, ही कपड़वा अंदरवा रख दे, हम ओसी कहत ही जाए के ना। हाँ। चिंता जिन कर, जाए के कहत हई, निकरवाउब, अब निकरही। हाँ। उनकर भाई आए बा ना, बराबर निकरे। हमरे ये सब की दाएं खाली उनकर जरा रहत है। और का, कौनो चीज आज तक ले मंगौनी जब से आईनी बियाह के? का मंगाई? न तू न ओ, दुनो जनी दबाई दबाई धरत हू। हम का दबाई दबाई धरत ही? हम तो देबे करेला थोड़ बहुत। अब पैसा पका बा उनकर, जाता ही नैहरे, भाई बोलाए हैं। पकी गयो, अब जाता ही तोड़वावई। तोड़वाई तोड़वाई झुमका झाली पायल कुल बनवइहीं। तबन कहिए नैहरे से पौले है ई। हाँ, नैहरे वाले एन करे, आपन गांठ तोप लें, उहे बहुत बा। ले, लई चला मोबाइल सोबाइल ओहर चली हमहूँ। हाँ, ठीक। हवा लागत रहा, रच के बैठी रहे, त आफत मचाई देत गई। और बिने पूछे आछे मनकिन भई हईन, अपने मन का होइहीं। जात हईन नैहरे, भाई बोलाई ले हईन। इनकर भैयन का जब खाली रहत हन, एक दाईं फोन कई ही कुल कुकुरे से दौड़ाई। आग मुते हईन कि का कही। हरी राम। भैया, कौनो दिक्कत उक्कत नाई भवा एमे? नाही, कौनो दिक्कत नाई भवा, जल्दी करा, चला तू। अम्मी, अम्मी कैसे हैं? अम्मी ठीक है, नहीं कुल हाल चाल ले लेबू का? अब आई है, आना चल, कोई हाल चाल लिहू। ए भैया, मैं लियाए चला, अगर अम्मा रोकिही ना, जिन रुकै दिहे। चलबू न त का होए, धान लगावे के बाटे। ई खटइही बूढ़ा, ई बदे चलत हई। हाँ, वही नाई खटइब का? चला धान लगवावे के बाटे बड़के खेते में, और बेहन तैयार होइ गई बा। मम्मी मनई करे रही, उपारत रही न, हम कहे मनई जिन केहू लगावे बिना, खाली उपरवाइल बस। लिया आई बहनिए लगाए, मिल के चल के लगवाओ। पानी वानी लियावत है। हाँ, पानी लियाओ, फट चला। अब जल्दी से तैयार होई के आवा। एक तो बदरिया घाम बाटे, इतना तेज लागत बाटे, ऊपर से साइकिल चलावत चलावत हालत खराब होइ गई। ला भाई पानी। पी लेई? हाँ। जल्दी से आवा, चली। का रे बहिनिया, ई ते और तब से न होई, बैठी आराम से, का दिक्कत है? बेना ओना ना दे देत बाटे। का बेटवा, आई गया? पा लागी। का हो भैया, नमस्ते। पा लागी, पा लागी। अरे जिया, जिया। कहाँ गए, पानी ओनी पिए कि नाई? हाँ, पिए। काव पियन, पानी ओनी कुछ रहा नाई, मीठा उठा। पता नहीं अम्मा, बिस्कुटो। ए पतोहिया। का अम्मा? पानी ओनी पियन कि नाई? हाँ, पानी पियन भैया। काव खियाए? बिस्कुट मंगाए रहे। बा, एका बिना बिस्कुट आई गे। ओइसे तोहरे लगे जर जिया कुछ रहबई न करे। मीठा उठा ते खुदे लियाई होही, उहे निकार के दई दे हो तू। का बेटवा, आज सनीचर रहा, बंद रहा मछली शहर? उ नाही, का हो ना कि हम सोचे लाई चला बा, उ इतना पानी दरे दरे बुड़ा बा, कतौ छटक जाबे त कुल पेड़ा पेड़ी होइ जाए, एक नाते लेहे ना आए। चलो, पैसा ही दे दी है जात के। हर दाएं इनकर बहाना मिल जात है कि हाँ। अगर वहाँ गिर जाई तो हम हिल्ला फिल्ला चला जात, हम मिठवई ना ले, हम कहे जाए। दीदी हो, तार भैया का लियावत हैं? उनकर भैया तो बहुत लियावत है। हाँ। उनकर भैया के नहीं तोहर भैया हो जाही क्या? अच्छा, तोहार बहिन मतलब तोहे एक दाएं फोन टुनकाई दे तो दौड़ा आउबा आने। ई ना सहूर ना सिखउबा ओका। ऊ ना धान लगावे के बा घरा, त हम सोचे लियाए चली, माई थोड़ा तबीयत खराब बाटे, उठ बैठ ना पौतिन। अगर मनई के एक मान ला हम धान लगवाऊ देत हई, तो नहु केहू देखे के चाहे, दिना भर त हम खेतवा में रह जाब। का हो, नैहरे में जाए कूद के धान लगउबू? ये बिना तोहर जंगरवा जर जात है। ए ना लगइहीं। हम माई के बनवाई खियावे जात ही। हाँ। धान लगावे नहीं जात ही। हाँ, मनई लगइहीं, इतनी उनका गोड़ ओड़ मालिश कई देइहीं। देख लो न अम्मा, केतना लोग बहाना करत हन, 12 महीना बैठ के ये खाए, जब करे के टाइम आवत नैहरे कूद के जाए। हमका तो जुड़वाए रहत हूँ यहीं, यहीं नाई बनाऊ तू खियाऊ तू। सोई जे रात भर एक जागा है, पबजी खेले होवत। नाहीं, उ बेहन काला ही सुपरत बाटे। का बेहन? कुल जानी थे तोहरे बारे में, सट्टा लगावत मोबाइली में। बड़का आया है, घरे बर्बाद करबा तू। कुछ बना हो खाए होई के त लियावत। का खाबा? इतनी गर्मी में कैसे खाना उतरी? तब मसाला फसाला बना बाटे, जानत हम सब तेल मसाला वाला है, बीमार हो जाबा। का खाबा, रहाई दे। पतोहिया। मुर्गा बनब का? बक, मुर्गा बनाब का? कहत है ने, अब दुई चार दिन और रहे दे, ओकरे बाद हम पहुँचवा दे। नाही, अरे अब इतने घामे में हम साइकिल चलाए के आए, अब लियाए जाए, हम सोचत है। साइकिल से लिया जाबो की? आए रहे बजारे ते फोन कई दिन, कहतन भैया आवा चली, माई बड़ा बीमार बा। हम कहे, "हाँ, बीमार त बा," त हम कहे, "चली लिया ले।" इतना कवन लूट मची रही कि बजारे गन तुरंते बोलाइ लिहू चला? और का बहिनी, और ऐसे हम चड्ढा पहिन का आइत का, लोअर? चोरी वोरी करे है का, लइके भगवैया है? बड़े जल्दी का चोरी किहे है? झुलनी हमार। अबे दुइ चार दिन और रहे दे, तब जाब। हमसे जो, जो झोला लेके आओ। कैसन झोला ले जाओ? अपने मन का होबू तू जाबू? अरे त पूछले में और ना पूछले में का भा बाटे? चले जाबू तू हो? हाँ। अपने मन क होबू? अपने मन के का? जा तब होई जाऊ जिन। लिया जाता है, लेकिन ई जिन सोचा कि दोबारा हम सब आना आउब और ना पहुँचउबा, वहीं राखे रहा अपने बहिनी के। अरे हम आउ धनवा लगे पहुँचाए जाब। का पहुँचाए जाब? माई क दवाई दर्पण देवाई ले, अगले महीने में अगस्तवा में पहुँचाए देब। जब धान और हमार रक्षाबंधन, अगस्तवा में कैसे पहुँचा देब? हाँ। वही राखी ओखी बन्ही, ओकरे बाद लिया के छोड़ देब। जब देवे के टाइम I तोर लोन के पहुँचा देब ससुरे। का कहबू, का देबै के रथेन? एक के धोतियो देत के तेनकर मेहर मर जात है। नाही, रक्षाबंधन 3 दिन पहिले हमार टिकट हो, बम्बई जाबै, ते एन्हे पहुँचाए के हम चला जाबै। 76 जनी हइन, काउ देबा? एक बहिन रहे तब ना, 17 जनी हइन, बाटत बाटत ऐसे ही चुकी जात है। जो रे जल्दी से आउ। कहाँ जाई? अपने मन क होबू का? अम्मा होई जाइए त हमहू जाब। अब फैसला तोहरे हाथे में कैला। जब लो अच्छा जाए के बा त जाए, जब लो बैठी रही तैयारी करनी चलता हा। हमार बहनोरो कोनवा गोड़ देता बेटवा। तब बेटवा, चली तोहार बहनरुआ गोड़, कोनवा गोड़ के अउ बहनरुआ छीट देई। हमार उपरत लागत बा, तोहार छीट देबै। चला अच्छा छीट देई। छीटे के नाई ने, बहनरुआ कोड़वा गोड़ दे, उहीं लगउबै। अच्छा, खेत तैयार करे के बा। और का, बहनरुआ ही पूरा गोड़ दे, बहनिया में उपार देता ही। यही बिना हम ना आवत रहे, हम जानत रहे कुल बिना ली बोलाए के बझाए लेबू। हाँ, ई बदे बोलाए का अपने भाई के हम? केथा बिना बोलाऊ, खाली लिया जाए बिदे। रच के गोड़िन देही त का होइ जाए? हाँ, ई बदे बोलाए है ने? ई बदे बोलाए। तार खेत गोड़ी ही। त का भवा? काहे? तू वहाँ जाए के धान रोप सकत हू, यहाँ तनकी खेत ना गोड़ सकत। चला झगड़ा जिन करा, चला हम गोड़ देई रच के। हम जाबै। कैसन जाबै? तू जाबू त हमहू जाब। हाँ, जब हम जाब तू चलीबू संगे। त का भवा, ई जात है तोहू त तकलीफ होत है। अच्छा, ये जाथिन जना हम पछियाइत काहे नहीं? पछियौतू नाहीं त कहत हू तब हमहू जाबै। हाँ, हम त जाबै करबै, कैसे ना जाए देबू? हाँ, त तू जाइबू त हमहू जाब। हे पतोहिए, तै रह जो रे, ओका जाए दे, तब का करबे? काहे अम्मा, हर साल हमई त रुकीला, ई निकल लिया नैहरे। तीन चार का देला तोरे खाता है ना, ओकर ते एक नान के बा कोरा में। बाय ने, बिहान के होइहे ने। बिहान के होइहे ने। उ ना खात का? इतना दिन होइ गवा, कबहू गई नहीं, चली जाए दे। तू तो रोज पहुँची रहत हू टांग उठाए के, हम जाइत है, हम इतने ही रहित है। तब तू तो हमेशा नैहरे जात हू। अबई चोरी कई काई रहू। हम कुल काम कइ के जाइत है। अच्छा, एक काम कर, दुइ चार दिन और रुक जो, लगवाई ले, तब आराम से जो। हाँ। हम तहार बहनिया केत्तत केत्तत भई बा, इतनी बड़ी होइ गई बा, हमार तो इतनी बड़ी बड़ी हो तो मुड़ी जाता। तो सांडा लगाई दे। पहिले चला हमरा ही लगवाई दे जना, दुनो जने रुक जा। जो रे साग भात बनाबा, करे मुँह खोटे रहे गड़हिए किनरिए से, जहाँ कुल गइये नाई हगतिन, वहीं से खोटे रहे, कुल साफ है खोट के बनाए है साग भात, लियाओ बेटवा के दे खाए, और चनई रच के गोड़वाई ले। खाबा बेटवा? नहीं, साग भात ना खाब। अरे खाई ले, तेल नहीं, नहीं, हम चलता ही, बल्कि खन देब वैसे कोनो वनो खाब न। साग भात फायदा करत है। अरे हम ना खाब, करे हम ना खाबा, खून होए। हम ना खाई। हे अम्मा, दोनों जने के रोक ला, कह दे 2 दिन लगी, चल के धान बैठवा ले पूरा। हाँ, ठीक। हाँ, धान लगवा ले। और तू का करबू? तू के लाई चलब घसीट के। हाँ, तो चला, चलबे करी, काहे ना जाही? चला, चला, सब जने चला, हम फट से कोन गोड़ देई बस। तू सबे जात जा, हम चली घरा में के काम कई ले। हाँ, जा, अकेले काम तू सब बहरी करबा त हम जाए के बर्तनवा धोई ले कि नाई? हाँ, अम्मा सही कहा था। हाँ, जा, धोई ले, तू जा। लिया जा। ठीक बा। जा, फरसा ले जूही घरे में बचो खाई। चल रे। चल छोटकी। चला जा, भाई। जा। आ देखू, मेहर भतार गयन, दुनो जने बहिन भाई एस गांठ जोड़ के जाता हन, जना जाता हन गोवा। अम्मा हो, देखू, ऐसे ही काम कराए जात है। हाँ, पतोहिया अच्छा चालाकी लगाए। अब ही बहाने आई हन जो गोड़वाई पड़वाई ले। और का? एके मनई करब 500-600 रुपये ले, तब? जात की 200 थिमाए दे, बहुत खुश हो जाई और हमार कामो हो जाए। कामो हो जाए। अच्छा करे जिद्दिया गे तहूँ जाए, विदा ऐसे करा कर। तोर त आदत है उन्नत करे के ना। अब चापर चापर जिन कर, जो फरसा ले ले हो, अब दू ठी ले जो। हम केतनो नेकी करना है, तोहरे मुँहे से कब्बो निक ना निकरी। हाँ तौ, अब बनारसी पहिन के उहीं जाबू खेते में लोटइ। इनाज सादा सूदी लपेट ले, रोज सजी रहत जही दुनो जनी, जना जाता हिन बराते। फरसा लाई ले फटाफट जा, उन्हन हाँ पहुँच गयन। तोहरे तो जना मेहंदी लाग बा। चली हमहू माथ धोइ लेई, अब उन्हन गइन त हम अंदरवई काम कइ लेई। देखा भैया, जाई भव ना तोहे फँसाई दिहिन। ताई फँसाई दे, को फँसाई दिहिन? बुढ़िया बहुत चालू बा। तू ना चालू हऊ, लिया या वो ये भैया से काम करवावे बिना कि आ जाते हैं, तिहू कमवा हो जात, तुहू कमवा हो जात है। जना हम बोलाए रहे चले बदे, तो ये काम करे बदे बोलाए रहे। चले बदे बोलाए रहू। अब चली हम फरुहा करी। आई ला, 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 जल्दी से पकड़ा, और जितना जल्दी करबा उतने जल्दी चलल जाई। देखा पानी आवत बा। हाँ, भैया के हमरे खटाई ना आवा, खटाई खटाई मारी ना आवा। इहाँ करे कुछ फायदा बा ना। ई बाग बगीचा में खेत कियारी तोहार सब एक बाटे, कुल छाही मार दे, एक्को धान होए ना। हम तो कहत हई, एमन ए साल धान जिन लगावा, मेहनत जिन करवावा। अरे छोड़ा, कुछ तो होई ना, ढेर थोड़े सही, लेकिन होई तो न भैया। कुछ न होई, मुंगार कुल पुअरा हो जाए और कोनो मतलब न निकले। चला ठीक है, पुअरा हो जाए, दुइ ठे गाय बांधल है, उन्हें त खइहैं। हमें तो लागत हो जाए तो हम खाबू पुअरवा। हाँ भैया, सही कहता है ना, वो खाई भाई। हटा ना बा, मूड़ी सूड़ी कट देबे काग जनी के, निकल जात जन है तब। भैया हो, तू यही जल्दी जल्दी काम कर ला, हम चलत ही अम्मा के साथे, तनी हाथ बटाए ली अम्मा का, अम्मा अकेले बुढ़ौती में परेशान होइहैं न। तो का ले आए रहू, देखे क्या की करत हन कि नहीं? नाई, फरुआ देवा आ रहे हैं ना, हम कहे फरसवा दे दे तो कहले बा अच्छे से। नहीं तो का नहास करित का? तो फरसवा भुलाई गयल रहला, उहे तो लइके अइली, अम्मा भेजनी है उहे लइके। हटा, निकल जा, नहीं तो इमे बहाने सम कई देबे। ए छोटका, दोनों जने करवाए ली, हम चलत हई। हाँ, हम सब दोनों जने करवाए ली, वो चली गइन। चली का गइन? ला फरसा चलावा और का? भैया तू चलाई दे। भैया तू चलाई दे, दाँत चिंगार के। भैया चलाई दे, यूं तो हूँ, तो का तोहे लिया जाए बिना आई है? तोहार बुढ़िया बड़ी चालाक बा। हाँ, तुहउ बड़ी चालाक बा ना, हम जा तुहउ कूदे जाई बदे। तब तू जिन जा, हलल्ला, हम चली, हम अपन चला जाई बजारे आए रहे। अब वहाँ पानी सानी आई जाए, देखत हऊ बदरी भाखड़ करे हन, देखत है आप पानी आई गए। मोर भैया लिया चलन, आज बुढ़िया ही खटाई खटाई मारी ना, तो कम पैसा दे बीड़ी पिए। अच्छा, हम बीड़ी पिए वाला देखाता ही तो हैं। अब भीज भाज जाबे, हम बजारे आ रहे, अब चल दे, देखत हऊ पानी बरसत बा। लियाए चलता ना, बुढ़िया खटाई खटाई हमें ईमान ना, ओकर अंडी जा, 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 बुढ़िया के पटावा तब चली, कह दे खोई कुल काम, चला, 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 बहका देवा जाए। फटाफट माथ धोई ले, पतोहियन जना गई हैं खेते में काम करई, काम धंधा होई जाए। हम माथ धोई के उन्हें गावत ले धई देब त हाँ, कुछ काम न रह जाए। ए अम्मा, लवा हम माथ धोई लेत हई। का रे, तै त खेते में गई रहे, चली आए इतने जल्दी? अम्मा, उनके दोनों जने में भगाए दियन भाई बहन मिलके। कहन तू जा, हम लोगन कइ लेब। तू जा कइ लेब, उन्हन का वो अकेले कइ ले ही? अब पता नहीं कौन उनके लोगन के चाल का हो। गोड़त रहा ऊ? हाँ, दई क्या दो चार फरुआ। तो तुन्हन दुनो मिली बेहनिये उचारे होते। जांगर चोला के चली आए। का ताकत है? हरदम हमरे ऊपर चिल्लालू, हम तोहरे नाते आइली कि तू अकेला करत हऊ। अच्छा, हमरे नाते आऊ है? इतने हमरे नाते हऊ, तब ओकर जाए कब का हो नट फाने हऊ? हे अम्मा हो, हमार भैया खेत गोड़ भन जाई। बहुत हड़बड़ी में बाऊ। जाई, जाई। का जरूरी लागबे, इतना उतलान का हो जाए बिदा? जाई ना, काम कराई लू हमारे भैया से। तो काम न करही का भवा, कई दिन बहनिया रे आई के? अब जाई दे। हमहू जाब। तो हम काहे दोनों मिली बिहनिया ना उचारे, एका काहे भगाई दे है? ए तो भाग यान खुदे आगे आगे। हमार भैया अकेले गोड़त रहेन। का रे, तैते कहे उससे बे हमें पठाई दे हैं? हाँ, तो ये कहला दीदी, तू जा, हम लोगन कइ ले। करे रे? हाँ, झूठ जिन बाला। दुई के दोनों जने जंगल चोट्टिन हऊ। एक काम करा, चला दोनों जनी चली जे नैहरे, जा, जा पैक करा। ठीक तो बा। हो जाए बिन कूदी हऊ ना? हाँ, जा। ठीक बा, जा। हाँ, जा, जा, पूरा खेत बेच देत ही। जा, दोनों जने चली जात जा। चलते ही पूरा खेत बेच बाच देबै, और ओकरे बाद दई देब केहू के। अम्मा हो, केहू के मत दिहा, हम्मे दई दिहा, हमरे नामे कह देना, हम कुल करब, कहूँ ना जाब, नैहरे ना जाब। इहे ललचिए त हमेशा छाए रहत तोहई। जना हमरे पागल कुकुर काटे खाली तोहई दे देब, उ माँ पतौ नाई है। हटा। ओके त भेज देउ नैहरे। चलत हई तैयारी करई। केथुआ के तैयारी? अरे उही के ओकर भाई आई बा, नहीं का कहीं ओकरे घरे वाले कब के गहन आए नाई। बेचारे से गोड़वाऊ लेहे, अब जाए दे नैहरे ओका। चल, आवा। हम न जाब का अम्मा? तू का ले जाबू? चला। जा बूढ़ा, उनकर तैयारी करा, हम आपन अकेले में तैयारी कर लेत हई। जा। हम त जाब त जाब, देखी का कइ लेथिन, हम कपड़ा पैक कइ लेत हई ने, जाब। का रे दुल्हनिया, बिने पूछे अच्छे तई पैक करे लागे? का करी पैक ना करी त, अपन खेत गोड़वाई लू त। मतलब तू जाबू? हाँ। तब जाता हूँ तो जा। हमार हार लियाइ द, बैठा जिन। केथा बिदे हरवा ले जाबू, धान लगबू वहीं बिललवावे बिने? गाँव देश में शादी पड़ा रहे, उहे पहिन के जाब का? लहरवा मरही। का करबू धरे हऊ, पहिने देबे नाहीं कर तू, कोठरी में धरे हऊ लइ जाई के। त गहना गुरिया का ऐसे जनवउबे का रे, हमरे इतना गहना बा, सब जान जाए, चोरी न होइ जाए, डकैती न होइ जाए घरा में। देखत है रे, एकर बुद्धिया भ्रष्ट होइ गई बा, नैहरे में हार पहिनी, आँखी देखे हऊ। हे अम्मा, ऐसा ना ना, अगर ओकर हार देत हो, उ जात बा त हमरो हार देता, हमहू अपने नैहरे चल जाई, घूम आई, हमरो उतारी। मतलब बिना हार लेहे तोहू न जाबू ना? काहे? तोसी बाद में निपटब बे, तू शांत होई के ही बैठी रहे। तोहार फैसला बाद में होए, पहले एक जनी कई लेई। छोट बा, ओकर बाद में होए के चाही, हमार बाद में। अच्छा, ओकर भाई है, ओकरे सामने झगड़ा करबे, ऐसे का सोचे? कहे जब हमरे रहत बे सबे इतना लड़त ही, त न रहब त केतना लड़ी ही। कहाँ गवा रे, पोंकई चला गा का? बाइन। जब इनकर भाई आवत है, तब संडास में हग के पानी नाई ना उते छिट्टा मार देत है। पानी सानी कह दू नाई के जइही, भाट देत हन संडास है। हरदम हम धोइत है, अब की हम नहीं धोई, बता देती पहले। उबई के रथे रही बहनिया उरे। एक त इंग्लिश वाला है, छिट्टा मार देही, ऊपर ढक्कन ढुक्कन पोंक पाक दे के ही, साफ करे में कितना आफत होत है। तू त मटक के चली जाबू, द देखी का का ले हो, बिना चेकिंग के जाए देब का? हाँ, ले ले। इतना ब्लाउज साया, इतना ब्लाउज साया भरे हईन, कई दिन अभी तक जाता है, लगवहिया हो जाए, ओकरे बाद अउबे ना। और का ना, का जात है सोवे क्या हुआ? हाँ, तो सोवे ना जाता हूँ, जगबू का रतियो की? इतना, रतिया इतना जाएंगे कितना भी रोपनी कपड़ा करे। लग जाता है। जैसे एक आध महीना बिन, और इतनी नगद नगद साड़ी केथा बिन लग जाता है, ये वाली साड़ी केथा बिन लग जाता है। अम्मा हो, एकर प्लान दूसरा। देखा, ई अपने भौजाई के देवे जात है, भौजाई के लड़कन के। एकरे लड़कियन के पैजामुआ चोरा के लेके जाता है, भौजी के बेटवा के देबे अपने। इतनी औकात है ना तो खरीद ले, जाने। अम्मा दाता। दूसरे के चीज जिन भरा कर। हाँ, दूसरे के चीज कहाँ भरे है? जब भौजी के दे के रहे ने तो खरीद ले है। हाँ, हम तो खरीदिन लेब। खरीदिन लेब। तो का भरे हऊ? हाँ, का टकटोरा तो कुछ चोराए है का तहार? देखत ही गहना गुरिया न लेके चली। हाँ। लेके चल जाइबू त का अम्मा देखे जाए का वहाँ का लेके हाँ, तोहरी तरह चट्टी नाई है, जैसे तू चोराई भागी आई रहू। बोले ले हऊ, ला बोला। जब चोट्टिनईगिरी करबू त बात पर टुटकबई के रे मनई। ला, लेके जा। और इतना याद रखू, कह दू तोहार भाई छोड़ दे, जब धान यही के लागे लागे हम फोन करब, तोहे केहू आने न जाए। जैसे उछड़ के जात हू, वैसे उछड़ के चली आऊ। हाँ, ठीक बा, अपने भाई का पहुँचाए दे। ठीक, बेवड़वा बोलायल कहाँ गया भाई, बवासीरिये ओकर ना रुकी क्या? हाँ, बोलाई लेत है ना, लेकिन हम आउब ना। रहिया तू का भैया लाए रहबू अब? अब मार बेटवा गन्हात तो है, तो रहि जाऊ, कौनो बात नहीं जा। कैसे बोलत हऊ भैया लाए रहि जाऊ? तो कहत हू आउब न, का करबू? किथा भी तो तोहर बाप बियाह कइ देहेस, तोहर उहीं राख ले होतई। राखे भर के औकात ना रहा। तोहे न अपने भैया लाए रह गई हो तू। नैहरे जाए के रहा तब सजिन हऊ। इतना तो हमार बेटवा परदेस से आए त न सजबू, जितना नैहरन के यारन बदे गुलाबी गुलाबी मैरून लिपस्टिक लगाए हऊ। हाँ, जाता ही नैहरम केहू पटाई लेब ना। हाँ, पटाई लेहू। के तोहसी पटे ऐसे तकबू त? हाँ, बड़ी आई हऊ। बड़ी त आइन है। हे ही दे देना जात जवावत। हे निक्यार त ना जात जवावत। निक्यार। हाँ, हमार सुहगवा ले लेबू का? इहिन तोहार सुहगवा बैठब का? अब पहिन के त जात हऊ, लेकिन बिल्लवाऊ जिन कि हुई मटकवा मार के हेरवाई देई। जा। हमार हरवा ना देबू? हरवा का कराई देबई? ई कम बा? दे का धई दे, हरवा लिए हे अम्मा, पूरा दिन ओनही बिता देबू, हमरो कुछ करबू? शांत रहू तै, तै शांत रहू, बैठी रहू। हार ओर ना देब रे ऐसे जो बियाह गौन परे नकली पहिने, आर्टिफिशियल कुल भरे तहे। अच्छा, नकली पहिने बुआ, सब कहे असली हवै। कह दू नाही नकली है, असली बहुत धरे है। हाँ, कह दे मार माई छोरा के धरे बा। हाँ, कह दू, कह दू बुढ़िया मार धरे ले चोराई। जा, अब जा तू कहन बोलाइल जा ना, का लेबू? हे चैनिया लेबै, दे दे। दा। कितना बिन चैनिया लेबू? इहे एक के पहिने है, ये तोरे सबे का आँखी में धसा बा। हमहू पहिन जाए। ना हाथे में कुछ, ना काने में कुछ। काने में अखन तोहे के उतार के दे देलू, कम से कम चैनो हम्मा दे दिया। हाँ, दुनो जनी गटई काटे के चक्कर में हमरे पड़ी है वो। आवत हन, हाथ धो, बोलावा, जाए। ए भैया। हाँ, भैया के बोलाइ ले। आवा भैया। जल्दी से निकल। जा, वहीं बोलावत, जा। चल जल्दी। जात है ये, हमें बिदाई ना देबू, हमरे भैया के बिदाई ना देबू का? का करई बिदाई? ये दे तोरे भैया जन के। खेतवा गड़वाऊ है। तो खेतवा गड़वाए है तो पैसा देब का? हाँ, बा दूसरे से गड़ौतू तो का पैसा देतू? उका देबै करित। त तुहार भैया दूसर है, तू दूसर है का? गोड़वाई ले जाई, मिठाई ले आई रहा का तार भैया? हाँ, ललचाहिन तबै की हो, जब मीठा पाबू तबै रहबू। तबै तो देब, जा। हाँ, तबै जीबू। हाँ, ला। अब हाँ, उ पतोह जाए तो ओका पैसा दे देबू। ला, पकड़ ला कायदे से। पकड़ा, मुड़वा धरा। ला। टांग के लइ चली जा, मुड़वा ना धरो तोरी फैशन तरह। झर जाए, मुड़वा धरबू त। हाँ, ला तुम तुहन चला छोड़ दे। हम का करे चली छोड़ ए दी? छोटकी, जल्दी चल रे, हमरो टाइम आवे दे। हाँ, तहूँ जा कूदत की। काहे न जाइब हम? अगर उन्हें पैसा देबू त तोहे बादे में बताओ बूढ़ा। हाँ, हाँ, जा। डोड़वा दाब देब, निपुर जाबू। हाँ, जाब जी ना आऊ। तोहरे सस पतोह के हमें जरूरत नाहीं, जा। आऊ का करबू? अब ना आऊ यहीं, जा। अब तोहर भतार आए तबई आऊ, निकले। हाँ, आऊ। जा, उछड़ी रहू, जा नैहरे में, जा। बाय बाय। ए अम्मा, उ तो गइल ने, अब चला हमरो पैकिंग करावा। कहाँ तई जाबे रे? एक मिली चली गई तब से तहूँ चली जाबे। काहे हम ना जाब? के बनाए खियाए अम्मा के? हमही ठीका लिया का तू बनाए खियावे के? ठीक है, का ले हऊ, एक जनी अब गई है न, वो आई जाई तब तोहे भेज देब। हाँ, तब तक यार हम खट के मरी। मरी। इतना दिन ले गोरायल रहीला, अब फिर जब धाने के समय आवल तो फिर चली ला। मोबाइल ले आए रे, बिसर गई रहे। तो जा तू काहे ना मोबाइल ले आए रहू? धाई धाई लौट लौट आवत हू। एकर कहले के मन नाहीं, खाली सुन, जाना चाहती है कि हम जाब कि ना जाब। अम्मा हम बता देती, हम जाब अब की। जाए के जरूरत नाहीं ना, जो जल्दी झोला बोरा ले अपन अंदर जो, ई कुल ले जो बेटवा कपड़ा अपने ले जो अंदर। हम जाब अपने नैहरे, कैसे के ना जाए देबू हम? जब उ आई जाए तब जाऊ, अबे कौन जरूरत लाग बा? तो हम एक भेज देलो, तू एक रोक ले लो तू। अच्छा, ओकर भाई आई गया रहा नहीं तो इसे लौटवाई देइत का? तो ओकरे भाई के साथे हम चल गए होइत, हमरे नैहर वहाँ छोड़ देते। ते काम करे ना, अपने भैया के बुलाई ले, उ ए गोड़े नहीं, ई वाला उ गोड़ नहीं, तोहार भैया तो हमार भैया ना बम्बई है। हाँ, तब जी चली धीरे से जा घरे में, धीरे से निकला। पाए गए हमें सीधा न बूढ़ा पिसाला तू। बड़ी सीधी हऊ। हाँ। पावा बूढ़ा गटई दबाई दे। वो का थी, वही बहुत सीधी पाए है। तो हमहू ऐसे छटक के नैहरे चल जाई, तहीं रहतू अकेले। हाँ, तो दुनो जने कूदबू नैहरे जाए बिदे ना। हाँ। आ जा, फटाफट खाना बनवा, देखा का बनाब, साग भात ना खाब हम। काहे बनवले उत खाई के? हाँ, बनवले है उत खाई के। भतारन से मनी ऑर्डर मंगाई ले। दाब दाब तो धरवावत हऊ बेटवा के, हमरे हरक देबू, पैसा जिन भेजा। पहिले हमरे खाता में आवत रहा, अब अपने खाता में मंगावे लागिन भतार गाड़ू।